भैया कल्लू, बड़ा सोच समझ के पैसा उधार बाढ़ी लइके मोटकी के नैहरे से पैसा आए रहन। हाँ, अरे भैंस खरीदवावे के रहन तोरे मामा के, वही पैसा में से निकाल के सिंघाड़ा का बिजनेस करे है। हाँ, और थोड़े के लइ चलते ही कहे के भैया कच्चा माल है। हाँ, तल तई गोहराव चिल्लाव, आवे मनई, बढ़िया बेचा जाए। ए ले लो छिनारा, ले लो छिनारा। अरे बदतमीज, बेहया, बेशरम, का रे कलुआ, चूतिया, ई का बोलत है रे? मार खवइबे का पहिले दिन धंधा में? हाँ, ऐसा है तई जा, लौट जा, हम अकेले बेच लेबै। हाँ। अरे यार बड़के पापा, तोहार फाटत बहुत जल्दी, डेरा जिन। आ जब बोलब ऐसे सुनही ना उल्टा सीधा, पहुँच के ही भैया का बोलत हा, कह दे भैया सिंघाड़ा बेचत ही, लई लेओ। लेकिन तराजू राजू लेहे ना यहाँ। अंदाज के बे, अंदाज के। पान ठुनो जौन है, एक पौआ चढ़े, 20-25 ठो दे देबे, 1 किलो होइ जाई। वैसे 1 किलो का औकात ना है बे यहाँ गाँव में केहू खरीदे के। मान ले कहूँ तोहरे हमसे ज्यादा दबंग मनई आइ गया, हाँ, बात ही बात में भिड़ गया, आ कहे पूरा खरीदब तब? जितना ही बड़ा दबंग उतना ही बड़ा मूर्ख चूतिया होत हिन, समझे? उनके पास दबंगई के खाली दम रहत है, दिमाग एक पैसा नहीं रहत है, समझे? बिजनेसमैन व्यापारी के सामने ना ठग जात हैं, समझे? हाँ, दिमाग का खेला है बस। अरे चाचा, का बेचत हा? अरे बेटवा, सिंघाड़ा बेचत ही, केतना लेबा? छिनारा बेचत हा? हाँ, कैसे बा छिनारा? ले, ससुराऊ, तू जौने भाषा में बोले, वही भाषा में कस्टमर आइ गया। लेव, लेव अब। अरे ओ चाचा, अरे छिनारा कैसे दियो? अरे दे दो हमको। अरे बेटवा, पैसा लिहे हा? हाँ, हाँ, पैसा लिए ही। ए भैया, 100 रुपया किलो है। अरे भाई, कुछ और बतावत रहो। अरे तोका हम बतावत रहे बस, भाव नहीं। अरे चाचा, 2 रुपया के दे दो हमको। ले, लड़िका भगवान के स्वरूप होतिन, आ कस्टमरो भगवान के रूप होतिन। बड़के पापा, लेव बोहनी करो। ए चुप रहो बे, 2 रुपया में तो एका छिलको नहीं आई सिंघाड़ा के। फायदा मत देखा, मुनाफा मत देखा, ग्राहक देखो, ग्राहक। अरे यार, 2 रुपया में का मिली? पहले घाटा, पहले बोहनी। बोहनी में घाटा ओटा न मुनाफा नहीं देखा जात, बोहनी देखा जात बस। अरे देव अंकल, देव छिनाला, देव, देव छिनाला। एक कैसे होता छिनाला? ए बच्चा, ए, जा अपने मम्मी के भेज। नहीं, नहीं, हम मम्मी के ना भेजब, नहीं तो हमरे मम्मी के आँखी मरबा। का बड़के पप्पा, तोहार ई कारनामा दूसरे गांव तक चलत बा? हम तो कहीं खाली पुरवाही खिया चलत है। अब बड़की माई के बतावे पड़ी, हद पार होइ गई यार। ए, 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 लड़के, ए लौंडे, ये बताओ, कब हम तोरे मम्मी के आँखी मारे रहे बे? तू ना, ए बगली वाले मारत हिन, जैसे वो तू मरबा ना, तो बगली वाले हमरे मम्मी के आँखी मारत हिन, 2 रुपया देत हिन। हाँ, बिस्कुट खाए वाले, टाफी खाए वाले। सुन ले बे कलुआ, झूठे फंसावत है। ऐसा बेटवा, 2 रुपया के ना मिली कुछ, जा यहाँ से, जा चॉकलेट खावा सामने दुकान पे। ओते। अरे तेरे साला, बाल बाल बच गए। ऐसा नहीं कौनो गाँव के मेहरारू रहन, सुखवा नहीं रहन, मोटकी नहीं रही, नहीं तो आज बराबर फंस जाए। ए साला सिंघाड़ा आज बजाई देता ही। सही बात है, सिंघाड़ा छिनारा एक ही है। गोहराव बे, हमार तो दिल बैठ गवा। ले लो सिंघाड़ा, ले लो सिंघाड़ा, सिंघाड़ा, हाँ, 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 हाँ। ए, केने बालू हमर ललिया, आइल बानी तोहरा गलिया। अबे गाना गावत है कि गोहरावत है सिंघाड़ा बेचे बरे? ए यार, बड़के पापा, तू जनता नहीं, राग बैठावत है ऐसे। हाँ, बिजनेस करे का आइडिया तोहरे पास का है? कुछ नहीं, हमरे पास पैसा नहीं बा, बिजनेस करे का आइडिया है, तोहरे पास पैसा बा, आइडिया नहीं बा, दोनों जने मिलके बिजनेस करो। ले सिंघाड़ा 10 रुपया किलो, लूट गया, लूट गया, लूट गया। सस्ते का माल सस्ते में, थोड़े बचा है, आजा भैया आजा, लूट गया, लूट गया। ए हे, इधर देख बे। का है? अबे चूतिया, घरहू के धान पैरम करबे का? हाँ? अरे यार, इतना खरीदो नहीं मिला बाटे। गोहरावत हम ही, बेचत तू है ना, तो चिंता करे का बात आई? गोहराव हम, जब तोहरे लगे यहीं, तब कही दिया भैया गोहरावत तू बा, उसे ला, बेचत हम ही। हाँ? अरे यार, दिमाग लगाओ, दिमाग। ठीक बा, पेला जावत हम नहीं जानित, हाँ, हम पहचानब ना। वही समझ में आए धंधा। हाँ, ऐसे धंधा करो, बाद में तो हमका जिन पहचान, हम तोहका ना पहचानब। खरीदे के बाद भाई, वो कह दे भैया वापस ना होई, लो सिंघाड़ा। अरे कलुआ, बहुत गरू बरे, तहूँ तनी लई ले। अबे हम 18 साल के नहीं है बड़के पापा, हाँ, हमसे बाल मजदूरी मत करवावा। वाह रे कल्लू, मौका परस्त, तै ते नेताओं से ज्यादा भी बड़ा गिरगिट निकले। पैसा लेबे आधा आधा, हाँ, प्रॉफिट में आधा आधा, हाँ, हमार धंधा चले या न चले, तोका मिल जाए चाहे, लेकिन जब काम करे के होए, तो बाल मजदूरी का हवाला देते। वाह, वाह। और नहीं तो का, पुलिस पकड़े तो? ए, यहाँ गाँव में कुछ नहीं है, वो परदेस में चला था, समझे? अरे, ओ चाचा, का बेचत है? सिंघाड़ा बेचत है बिटिया। अरे, हम तोहार बिटिया लागी? हम तोहार चाचा लागी। अरे, सब छोड़ो, ये बताओ कितना देई? काव? ये छिनारा। का कहे, का कहे लौंडे? तोर दिमाग खराब होई गवा बा का? अरे, ई लड़का है, ये थोड़ा अनबन बोला था। ये बताओ कितना ले कहा, नौटंकी जिन करा। हमका तो ये लागत तू खाली भाव पूछा तो बस, आ जाए के मोहल्ले में चिल्लात हो, हाँ, कि हे सामान इतने में लई आवा, हे सामान इतने में लई आवा, बस। तोहका हम जानी थी, ऐसे दीपावलियों के दिन, हाँ, आऊ है, बस दिया दे के चली गई हो, झाड़ू दे के चली गई हो, कुछ खरीद तो नहीं। तोहरे बारे में तोहरे पड़ोस के औरतन सब बतावत हिन। कवन है हरजइयवा, जौन हमरे बारे में गलत अफवाह फैलावत बाटे है? बताओ तो अबही हम ओकर खबर लेई थी। खबर बाद में लिहू, सिंघाड़ा लेके बा कि नहीं बतावा? सिंघाड़ा के बा तोहर तेल ले, पहले हम जाई ओका कूट के तब आई थी। ए, कौनो मेर आ रही तो भड़काई दियो ना। अबे एका हम जाने थे, हाँ, ये हर चीज खाली भाव पूछ के चली जात बस। ए भैया, ए कल्लू, ए बेटवा, करेजा बेचवा ले यार, नहीं सांझे के ना मोटकी खाना ना दे। हाँ, काहे कि ओकरे भैया का पैसा रहन, बड़ू चरौरी कई के ओसे तब पैसा लिहा, सिंघाड़ा का बिजनेस करते ही। हाँ, हाँ, और सुखवा सार कहूँ मिल जाई ना, तो वो और गड़बड़ कर दे। हाँ। ए, का बेचत हा तुम दोनों जने? बिलैतिवा बबुर के कांटा। कायदे से बोला, नहीं जाबा तू लोग छांटा। तू दोनों जने बहुत टेढ़ देखाता है, गांव में पहली बार देखाता है। हाँ, ऐसा तो नहीं है चोर ओर हो? एकदम सही कहो, वैसे कैसे पहचाने हो? तोरे सकलिया से। हम पूछा है का बेचता है तो नहीं बता सका, अलबी तलबी छांटता है। ए, देखात ना यहाँ पलरा झउआ में लिए है सिंघाड़ा। अब कपारे पे वहाँ रखे हाथ टुन्नी पे, तो वहाँ खाली झउए देखा देबा। हाँ, नीचे उतार। ए कलुआ, रहे दे यार, कस्टमर है। ले भैया, रख दिया। ए काला कबूतर, बगल हो। ए, कैसे दिए? अरे भैया, कायदे से बात करो। सिंघाड़ा बेचे आए है तोहरे गांव में, गुलामी नहीं करे आए है, ना कि हरवाही करे आए है। धंधा न करत होते ना तो आज हम बताई तोहका। ए, चल 2 किलो सिंघाड़ा तौल। अरे भैया, अरे करेजा, काहे बरे ऐसे करत हो? जितना बोली उतना तौल। ये गांव के रंगबाज है हम, समझे कि नहीं? हाँ, चल, ये गांव में हमार चलत है। का चलत है? बैटरी वाला रिक्शा? ए, तीन पाँच मत कर, चल, पूरा दे। ए भैया, 100 रुपया सबके किलो बा, 90 में लगाई देता ही, 2 किलो ले लो। हाँ। 90 का तेल ले। अरे दे रहा कि नहीं? हाँ, ले आइए वहीं। का लिया हुआ मालिक? अरे पैसा लियावा, दे सिंघाड़ा, एहमे का है? तुमको पता नहीं है कौने इलाका में आई हो? कल्लू बेटवा, लौट आओ। ई का है? ई बंदूक है, समझो? हम तो पहले ही जानत रहे, तू लोग लुटेरा है, चोर है, बदमाश है। हाँ, सिंघाड़ा बेचे के भेष में आई है बस, और कुछ नहीं। चोर, बदमाश, गुंडा, मवाली, हाँ, माफिया, सब कुछ पहले रहे। हाँ, सब कुछ छोड़ के अच्छा धंधा करत है, हाँ, ईमानदारी के। तू लोग जैसा ना चिलगोजर मनई हमका लोग के जिए नहीं देता है। हम अपने गांव में बदनाम रहे के वजह से अच्छा धंधा नहीं कर पाए, तो सोचे दूसरे गांव में चली भैया धंधा करी, तो यहू गांव में आए, हाँ, मजबूर कर दिया हथियार उठावे में। वैसे ही अपने सुरक्षा के लिए हथियार उठाए बा लड़का। हाँ, अगर मान जा तो ठीक बा, पैसा देव, लेक होई मन होई तो पैसा देव, सिंघाड़ा ले जाओ, आ तीन पाँच करबा तो मार अबहिन तरबूज जैसे तोहर भेजा जाई छितराई। हाँ। अरे भैया, ये तो जबरदस्ती है। मजबूर के करे? जिला प्रयागराज के हड़बड़ियापुर थाने में जाए के लिस्ट देख लेव, खूंखार बदमाशों में पहला स्थान हमरे होई। हाँ। अरे बाप रे, अब ना ले भैया, जाते हैं। बड़के पापा, उठावा ही, चला। हाँ भैया, चल, ईमानदारी के धंधा नहीं कर पाओ। चला, गाँव में अपने बेचा जाए। हाँ। देख भैया, मजूरी हमसे होई ना पाई। ए सिंगाड़ा वाले, सिंगाड़ा हरा ताजा है। जय राम भैया लोग। और वीडियो कैसा लगा? वीडियो अच्छा लगा, शेयर करा, कमेंट करा, फॉलो करा, और का। और हाँ, सिंघाड़ा मिले तो खरीदो, खाओ, ऐश करो भैया। ये वीडियो मनोरंजन के लिए बनावा गवा है, हाँ, दिल पे मत लो। और ऐसे प्रयागराज में कौनो हड़बड़ियापुर थाना है ये नहीं बा।